चोरी करते हुए पकड़े गए पांच लोग, तीन की तो हो गई तुरंत सजा। अरे बाप रे बाप, दो हो गए फरार। अरे भैया, ई चोरी चमारी पता नहीं सब काहे करत हन हो। अरे जब पता बाटे कि कानून इतनी सख्त बा, त चोरी चमारी करे का मतलब बा दुनिया भर के बवाल पाले? वैसे तो भैया, जहाँ तक हमार विचार बाटे, ई चोरी चमारी वाला काम ई बहुत गलत बा। हम कहत है दो चार रोटी कम खाब चले, लेकिन भैया चोरी चमारी के कभी खाए न। या देखा, बड़े मजे से बैठ के आराम से, ऐसे लगत बाटे कि कोनो काम धंधा नाय बाटे, बड़े फुर्सते में अखबार पढ़त बाटेन। अरे हम कहत बाटे तोहें और कोनो काम धंधा नाय बाटे का? बस बैठ के अखबार पढ़त रहत सुबह रहे सुबह रहे। अरे का भा रे हमार मोटकी, अरे का भा, अरे कौन दिक्कत परेशानी बा तोके है? हम घर में बैठा रही तो तोके कोनो दिक्कत परेशानी रहत है का? अरे दिन भर खाली जाके बाहरे खटते रही का हम? अरे बताओ, अरे का काम बाटे? अरे ऊ हम कहत रहे ना, एक बात कहे के रहन तोहसे हमें, सुनबे? अरे एक बात, अरे एक बात का तै सौ बात कहो, तोर तो हम हर बात सुने के लिए बैठा है। अरे हम यही के मारे बैठा है, तोरे बतिया सुने के मारे। बोल का बात है? अरे हम ई कहत रहे कि हमार कइयो दिन से गन्ना खाए के मन करत रहन, तो सोचत रहे तोहसे आज बोलब कल बोलब, बस ऐसे आजकल आजकल ऐसे लगा रहा, तो हम बोले नाहीं पाए। हम कहत रहे कि जाता हमरे बिना गन्ना लेते होता, हमार बहुत खाए के मन करत बा गन्ना। गन्ना खाए के मन करत बा तोहार? ये देखत बाटू हमार जिंदगी खुदे सरवा सिड़ा गवा बाटे, चूटी माटा कुल लग गवा है ना हमारी, तोहे गन्ना खाए के मन करत बा। हे देखा, बेमतलब के हमसे फालतू मजाक करे ना, हम बता देत बाटे, हमार गन्ना खाए के मन करत बा तो आज हम खाब तो खाब, चाहे जौन हो जाए। अगर आज गन्ना न लियाया तो ये जान ला घर में बहुत बड़ी बवाल हो जाए, हम बता देत बाटे तोहसे। अरे ना ना महारानी, अरे आप गुस्सा काहे को हो रही हैं? अरे आप कोई ऑर्डर फरमाइए, ऐसा ना हो कि हम आपका ऑर्डर ना माने। अरे हम लाएंगे, जरूर लाएंगे, अरे आप गुस्सा ना होइए। हमके तू ही बतावा, कब जाबा गन्ना लियावे? अरे जात बाटी, जात बाटी, अबे घंटा 2 घंटा में तोहार हम गन्नवा लेते आउब। तू टेंशन काहे के लेत बाटू? अरे तोहे 4 घंटा के अंदर तोहे गन्ना मिल जाए चाहे बस न। हम जात बाटी, अबे बजरिया जात बाटी, हम लेते आउब चार छह गन्ना तोहे। खाओ आपन यहीं 2-3-4 दिन। अरे हम उ कहत रहे ना कि जौन बजरिया में गन्नवा बेचत रहत हन, उन्हन गन्नवा ठीक देते नाय। कइयो दिन के गन्नवा काटे रहत हन, ओमा रस वस रहबे नाय करत। ऐसे लगत कि जना झुरान लट्ठा हवे, ओमा रसै नाय निकलत। और कइयो दिन के काटे रहत हन, रसा पूरा सुखा जात है, तो बजरिया वाला गन्नवा खाए में ना अच्छा आवत, और मजा ना आवत बजारे वाले गन्ना में। अरे तो तोहे बिना का हम विदेश से गन्ना लेते आउब का भाई? अरे यार, तुहू ऐसन ऐसन बात करत बाटू। अरे जौन चीज घरे नाय बाटे, अब जौन चीज खाए के मन करत तो बजरिए में से लियाउब ना, और कहाँ से लियाउब? अरे बड़के बप्पा, तू बड़की अम्मा के बात ना पकड़ पावत बाटे, कहाँ से बोलत बाटे? अरे बड़की अम्मा आज गई रहिन खेते में घूमे और देखे रहिन चटोरा बाबा के खेतवा में जौन गन्नवा कुल बोए हैं, बड़की अम्मा के आँखी में उहे गड़ी बाटे, ये जाने ला, वही मोटा मोटा गन्ना उनकर देखे बाटे न, वही उनकरे आँखी में लगी बा और उहे सोचत बाटे कि लेते आवा गन्ना उचार के उनकरे खेते में से। अरे पगला तो ना गए है रे, इतना दिन होई गवा बनवारी आज तक केहू के खेत में हाथ ना डालन। अब बनवारी लड़कई में जब चोरी ना करेन, अब बड़वार होके चलिहैं गन्ना चोरावे, और जोने मने चटोरा बाबा के, अरे उ सार पकड़ ले पूरे गांव में बदनाम कई दे, ये जाने लेते हैं। चला ठीक बाटे, अगर गन्ना न लियाया तू चटोरा बाबा के खेत में, तो हमसे बोला जिन, हम बता देत बाटे, एक्को आखर हमसे बोला ना, आज के बाद हमार तोहार बोल चाल बंद। अरे नाही नाही हमार मोटकी, तू न बोलबू तो पूरा घर सुन लगे है, जाने ला। अरे तोहरे बिना तो हम अपन जान दे खातिर हाजिर बाटी। अरे ये तो गन्ना चोरावे तो हमरे बाएं हाथ के खेल हवे। अरे बनवारी पहले चोरी करे में बहुत माहिर रहन, चोरी खाली यही नाय करत रहे और का। अरे ये मनई सोवा रहे, ओकरे आँखी के काजर हम निकाल ली, पता ना चले, ये तो गन्ना हवे। अरे बड़के बप्पा, अगर चटोरा बाबा तोहके पकड़ लेइहैं, तो ये जान ले कि गाँव में फट्टा मरिहैं तोहरे। अबे चुप कलुआ, फालतू बात जब देखा तब सारे पटर पटर बोलत रहत है, तोरो मन एकदम बढ़ गवा और कुछ नहीं। अब देखा, अब बैठ के ज्यादा बकैती करा ना, जा, जा हमरे बिना गन्ना उचार के लियावा जल्दी, का करे हमार बहुत मन करत बा गन्ना खाए के, जा। चल कलुआ फिर चटोरा बाबा के खेत में गन्ना उचारे। हाँ, हाँ, चला बड़के बापा, चला। उखिया त भैया प्रधान जी के बड़ी मोट मोट बा हो, ऐसन उख त आज तक हम देखी नाहीं रहन। अरे बड़के बप्पा, घपा घप, घपा घप, घपा घप कुल काटा उख इनकर और लेके चला तुरंत। अबे चुप, मंद बुद्धि के लड़िका, तोरे सारे तनिको एक्को पैसा के अकिल आए न, जैसा से बड़वार हो जात बाटे, ओसा से तोर दिमकिया पता नहीं कुल कहाँ चली जात बाटे। अबे चिल्लात बाटे इतना तेज तेज, अगर आवे जाए वाले मनई अगर सुन लेइहैं तो पहुँच न जइहैं। अगर बेटा जान ले कि अगर हम पकड़ाए गया तोहरे चक्कर में, तो उ मरान मारब तोहे न, जौन कभी सपना में न सोचे होबा तू। अपना इतना चिल्लात बाटा तब ना, हम तनिक बोल दे तो हमरे ऊपर गुस्सा दिखावत बाटा, बड़ा गुस्सा वाला भाया। बेटा यही जान ला, ई बार कानून इतना सख्त बाटे ना, अगर जान ला कि अगर चोरी में पकड़ाई गए और चटोरा बाबा एक्के दइया पुलिस स्टेशन में जाके कंप्लेन कइ दिहन, तो ये जान ले कि हम चक्की पीसब और तू पूरा जिंदगी आटा सनबा वहीं बैठ के, ये जान ले। अब एक काम करा, तू यहीं खड़ा होइके चारों तरफ अपन नजर घुमाए घुमाए देखत रहा, जैसे केहू भी दिखाए तुरंत तू हमें बताया और हम जात बाटी गन्ना काटे। तू बस खड़ा होइके तोहार काम इहे बाटे, तू चारों तरफ खाली तू देखत रहा बस। केहू अगर मान ला अगर इधर से केहू आबो जाब करे, तुरंत तू हमें इशारा दे दे, तू सीटी बजाए दे, हम समझ जाब। चिल्लाया जिन के निकल आवा बाहरे, खाली तू सीटी बजाए दे बस, हम समझ ही जाब। अरे ठीक बा, ठीक बा, ठीक बा बड़के बप्पा, जा। सीटी बजान त हम बहुत माहिर है। अरे सीटी बजान त हम बचपन से माहिर है। जा, जा। अरे साला, गन्नवा के जड़िया त बड़ा अंदर बाटे हो। उखाड़त उखाड़त तो सांस फूले लगत बा। अरे देखा बड़के बप्पा, अगर गन्नवा ना उखड़त होई ना, अरे ऊपर से तोड़ दा, ओकर निचवा वाला के थोड़ी ना खाए, निचवा वाला तो ओइसे काट के निकाल दे हैं। अरे ऊपर से तोड़े ना, कोनो दिक्कत ना बाटे। अरे काहे इतना मेहनत करत बाटा भाई, उखाड़े के ज्यादा टेंशन ला ना, ऊपर से तोड़ दे, सही रहे। अबे चुप सारे, तै चिल्लाए चिल्लाए के वैसे हल्ला मचावत बाटे। तोके हम कहत बाटे खाली तै खड़ा होइके देख, जौन करे के बाटे हम कइ लेब। मैं से सरऊ चिल्लात बाटे, उखाड़ ले, उखाड़ ले। चला भैया, बड़ी मेहनत के बाद कम से कम कटी तौ गन्ना। हम तो सोचत रहे लगत बा खाली हाथ जाके पड़े का। साला का बताए, कुछ काटे वाला तो लौबे ना करेन, वैसे ही चला आएन, हम सोचे कि फटाफट टूट जाए। अब लेकिन ये पहुँचे के बाद पता चला भैया, कितनी मेहनत लगत है गन्ना काटे में। चल कलुआ, अब निकल लेंगे से फटाफट, नाहीं तो कोई अगर देख ले ना, बहुत दिक्कत हो जाए। चल। हाँ, हाँ, बड़के बापा, चला, चला। अरे वाह भाई वाह, बनवारी कक्का के देखा यार, राजा है, चटोरा बाबा के खेत में से गन्ना चोरी कइके ले जात बाटे। सोचत बाटन कि केहू देखत नाय बाटे। रुका, इनकरे घरे पहुँचे से पहले हम जात बाटे चटोरा बाबा के घर पे सूचना दे दी कि गन्ना तोहर चोरा के ले जात बाटन, ताकि इनके पहुँचत पहुँचत चटोरा बाबा इनकरे घरे छापा मारे, तब पता चले। अरे ये तो दिल वालों की हस्ती है, चाहत का इरादा है। इस बार तो भैया गन्ने की खेती में पैसा ही पैसा है। अरे चटोरा बाबा, अरे का बात है भाई, बड़ी मौज में बैठे हो और शायरी पे शायरी सुनाए जा रहे हो, अरे का बात है? अरे का बात बताएं कबूतरा तोके, इस बार हमारा गन्ने का खेती भैया इतना नंबर 1 हुआ है ना, जान लो कि अपने पूरे गांव में ऐसा खेती किसी का ना हुआ है जैसे इस बार गन्ने की खेती हमारा हुआ है। अरे चटोरा बाबा, तोहसे हम का बात बताई, वो जौन बनवारी कक्का नाय बाटन, तोरे खेत में से एक बोझ हचक के गन्ना काट के लइ गवा बाटन। अगर न विश्वास हो तो चला जा उनकरे घरे और देख ला, अबे घरे पहुँचा न होइहैं। जा, जल्दी से जा, उनकरे मुहारे लगे खड़ा होइ जा, देख ले उनके तू रंगे हाथ पकड़ लेबा। एक बोझ बतावत बाटी, बहुत हचक के काट के लेके गए ना तोरे खेत में से। का हमरे खेत में से लइया? बनवरिया सार केतनी हिम्मत के हमरे खेत में से गन्ना काट के लइ गवा, वही चटोरा बाबा के। रुका, रुका, जात बाटी तब इनके हम बताइत है। अगर जान ला अगर काटे होइहैं, इनका हम पुलिस थाना पूरा का पूरा दिखाई देब। अगर कबहूँ आज तक मुँह न देखे होइहैं पुलिस थाना के ना, अब यही चक्कर में देख लेइहैं, तू देख ले। रुका, जाई पहले घरे ओकरे हम, तब बताई। अब मजा आए भैया, अब बनवारी में चटोरा बाबा में होए झगड़ा, आराम से खड़ा होइके देखो अपना। इतनी देर होइ गवा, अबे गन्ना लेके आए नाय, हमके लगत बा भैया कहीं पकड़ा उकड़ा तो ना गए। अरे भैया, आ जात गया लेके गन्ना, हम तो सोचत रहे कहीं पकड़ा उकड़ा तो ना गया तू लोग, इतनी देर लगावत बाटा, इतनी मोट मोट गन्ना। अरे करे कलुआ, जब हम सभे गए रहे उनकरे खेतवा में, इतनी मोट मोट गन्नवा ना देखात रही, कटे के बाद अरे भैया, जवन मोट मोट गन्ना देखात बा। अरे तब का बड़की अम्मा, जब हम सभे गए रहे चटोरा बाबा के खेतवा में गन्नवा देखे, तो गन्नवा पूरा के पूरा पतिया में ढकान रहा। हम सभे सही से देख ना पाए और पूरा गन्नवा वही पतिया में छिपा रहा। और जब बड़के बप्पा गएन बतावत बाटी, जब खींच खींच पूरा पतिया निकालेन है, देखा तो कितना बढ़िया गन्ना उतरान बाटे। हाँ रे, सही तो कहत बाटे। अरे लियावा, लियावा गन्नवा, धनिया लियावा, देखी तो पहले हम। ई तो निकलते ना बाटे। अरे ये मोटकी, अब है दुई पड़ाका मारब ना, तोर दिमाग एकदम सही होइ जाए। इतना योजन बाटे, हमार एकदम मूड़ी धसा बाटे। ई नाय कहत बाटे कि गन्नवा उठा के कम से कम निचवा रखवाई ली, ऊपर से हिंचत बाटे। अरे तहिन खाबे रे मोटकी, हम तोड़ी ना खाबे। अरे तो पटक देना यही, चिल्लाए के मन का बात बाटे। अरे वजन बा तो पटक दे यही, अरे तोहर पकवा थोड़ी ना फूट जाए। अरे बाप रे भाई, बहुत योजन बा भैया। इतनी वजन तो आज तक हम कभी अपने मूड़े पे बोझा ना उठाए, जितनी वजन ई साला गन्ना बाटे। और एक बात ते हमार कान खोल के सुन ले, ये जौन गन्ना लियाए बाटे, चुप मार से घरे में ले जाए के रख दे और ये मुहारी लगे रखना, काहे से कि चटोरा बाबा के खेत में से गन्ना तो चोरी भइन बा। अगर उ खेत में जाए, अगर देखे कि हमार गन्ना चोरी भवा बा, तो जान ले कि जेतना भी ओकरे घरे के आरी बगले सब घर बाटे, उ घरे में घुस घुस देखे एक एक जने घरे में, और ओकरे बगले अपने घर बा। अगर जान ले कि अगर अपने घरे में आए वो गन्ना देख लेहत, जान ले कि बड़ी आफत मचाए। यही के मारी कहत बाटी गन्ना ले जाए चुम्मार से घरे में रख दे। अरे तो अब ऐसे ही आके बोल देहे कि हमार गन्ना हवे? अरे उनकर गन्ना में का उनकर नाम लिखा बाटे का? हमरे समनवा आए के बोले तब उनके हम बताई। अरे का भैया बनवारी, अरे कब से तू चोरी चमारी करे लगा हो? का मतलब बा चटोरा बाबा तोहार? अरे तो तू कहे का चाहत बाटा भाई? अरे हम कहा ई चाहत बाटी कि गन्नवा जौन पिछवा रखे बाटा, ई कहाँ से लिया बाटा तू? अरे बाजारे से लिया बाटे, और कहाँ से लिया बाटे? अरे बाजारे में का गन्ना की कमी बाटे का? अरे जाए के देखा बाजारे में, बतावत बाटी गन्ना एकदम बेह भवा बा बेह, रोडिया पर बैठ के पूरा बेचत बाटेन और ठेला ठेला चिल्लात बाटेन गन्ना। ये देखा, ज्यादा हमसे इधर उधर वाली बात बतियाए ना, हम बताइ देत बाटे, नाहीं त यही जौन डंडा लिए हम फैकार के मारब टांगी में, दुख दुन्हौ लोग के टांग टूट जाए, यही जान ला तू, अगर हमसे झूठ बोला तो। अरे तो चटोरा बाबा, तू कहे का मतलब बा तोहार? तू बतावा, तू का कहे के मतलब बा तोहार? अरे हमार कहे के मतलब ई बाटे कि जौन गन्ना काटे है तू लोग हमरे खेते में के काटा हवे गन्ना, हम बताइ देत बाटी, चुप मार से हमार गन्ना वापिस कइ दा, नाहीं त जान रहे कि बहुत बुरा होइ जाए तोहरे लोग के साथे। हे देखा चटोरा बाबा, हमसे बेमतलब के फालतू उल्टी सीधी वाली बात करे ना, हम बता देत बाटे। ई तोहार गन्ना हवे, तोहरे मन नाम लिखा बाटे का? चुप मार से चला जाया हमरे घरे में से, नाहीं त यहीं टांग पकड़ के धइ के सटकब ना, बचबा ना, वैसहू 10-5 साल जीबा भाई, ई जान ला कि तोहार हम आज ही कहानी खतम कर देब। वाह बेटा वाह, ऊपर से चोरी, दूसरा नंबर सीना जोरी। उ तो सही हवे भैया, हमार तो नाम ना लिखा बा गन्ना में, लेकिन कबूतरा हमके बताएस कि तू लोग तोड़े है गन्ना हमरे खेत में से। रुका, हम ओके पकड़ के लियावत बाटी, तब तोहार लोग के पोल खोलित है। और एक दइया तोहार लोग के पोल खुल जाए ना ओकरे सामने, तब हम का करब, ये तो भगवान ही जानी है। हाँ, हाँ, जा, जेके बोलाए बा, जा बोला लियावा। अरे, बनवारी अकेले निपट लेइहैं, बनवारी के तना हल्के में लियो हो का? जा।